हमहीं पुलिस बुलाई, हमार दोस्त है, नकली पुलिस है। अरे तो ये दिमाग है, ये दिमाग है। हे भगवान, ऐसे बाप तू सबके दा, हम ये मनाई थी, एक जन्म नाही, 10 जन्म तक ऐसे बाप हमका ये नहीं कि देत रहा कि बुढ़ौती में हमका कमाए के खियावत आए। हे भगवान, बार बार तोसे यही कहत ही कि ऐसे लायक बाप सबका दिया भगवान, सबका दिया भगवान। जय हो। हाँ, ऐसे बाप लायक सबका दे, लेकिन तोहरे जैसे नालायक बेटवा न केहू के दे। काहे यार? सुबेरे से हमहू छोटका बेटवा काम करत हई, तोहर कौनो फिकर बा? सुबेरे से खाए पी के घरे से निकला है, एका सब कहे लकड़ी बेटवा आज कटाई, एका ढोई के रखे का है, लेकिन कौनो फिकर बा? ई सब का हम थोड़ो जिम्मेदारी लिए, तोहार लकड़ी काटब, गांजब गजबाऊ, अवन काटा ना। ई सब करे के नाही बा, देखा गोलू बेटवा, ई सब करे के नाही बा। नाही चले, तोहार लकड़ी काट के चले, हुआं रखे गांजाई। नाही खाए के खाली घूमबे। अरे छोड़ा जाए यार बाबू, तू काटा। लेकिन एक चीज है बाबू, कुल्हरी तू बहुत टाप चलावत हो। कुल्हरी टाप दूसरन के करत अच्छा लागत है, काम करे में निकुरा फूलत है। लेकिन कुल्हरी तोहार बहुत अच्छी चलत है, अच्छी चलत बहुत तेज चलत है। ए बाबू, ए, हम एक ही काम से आए हो। भोकवाओ ना बे, काम करत हो काम कर, नहीं तो दिमाग हमार ना खराब करो, ऐसे हम दिन भर काम करत है। अरे तू ही बस इतनी गुस्सा तो की बात बहुत। का भा बताओ? बताओ यही। हाँ बताओ। हमका 100 रुपया दे दे। चला है, सुबेरे से घूमत है, देखा गोलू, ई सुबेरे से हियाँ नहीं बे, एक काम काज नहीं ना, आए बे कहत है 100 रुपया दे दे बाबू। कहाँ पाई पैसा बे? जेबवा से दे, और कहाँ देबा? जेबवा से पैसा कमाए के देहे हा? दे दे यार बाबू, का तू गुस्सात है? 1 रुपया तोरे बरे नहीं ना, समझत हा? गोलुआ का हम दे देब, लेकिन तोका 1 रुपया ना देब, समझत हा कि नहीं? ते घरे में रहो और चाहे जैन रहो, ते हमार जान उबिवाए लिहे हा, समझत हा? पैसा कमाए के हमका जी धीरवा ने, पैसा बहुत कमाए। कमाए के लिए आए ले, जा। अगर 1 घंटा के अंदर, हाँ, हाँ। 1 घंटा के अंदर 500 रुपया तोका ना कमा के दिखाए, तो तुहार हम बेटवा नहीं यार। गोलू, ये 500 रुपया 1 घंटा में, हाँ यार। छुछड़ाऊ, छुछड़ाऊ 1 घंटा में 500 रुपया कमाई लेई। जा कमाई के दिखाओ, बड़का कमा सकता है। देबे कि नहीं? हमरे पास 1 रुपया तोरे देबे कि नहीं? तोरे पर 1 रुपया ना देबा? नहीं ना देबे, जा, हट। ठीक है। बड़का आया यहाँ पैसा ले। बताओ, 100 रुपया बाप से मांगे, कहत बा नाही ना। अबहिने इनका हम 500 रुपया कमाए के इनके आगे हम तुरंत देखावत ही। अपने दोस्त के पास फोन लगाई तो। हेलो, अरे यार, ए रमेश, तोरे घरे जोन नौटंकिया वाली वर्दिया रखी बा ना, ओका पहिन ले, और जोन बंदुकिया रखी है लकड़ी वाली, ओका लइके नकली पुलिस बन के ते हमरे घरे आई जा, हमार बाप एक पेड़ गिरवाए बा। ओसी 1000 रुपया ले लिहे ते, और 500 हमका दे दिए, 500 ते ले लिहे। अरे यार, ना चिन्ह पाई ना, वर्दिया पहिन ले बा ना चिन्ह पाई, उनका फरियाबो कम करा था। हाँ, ते डेरवाए बस गाड़ी ओड़ी दे दिए, कोनो दिक्कत नहीं ले, लेकिन 500 तोका चाही, 500 मोका, ठीक है? हाँ, आओ जल्दी। अभी मजा आएगा ना भिड़ू। का यार बाबू? हाँ, फिर आ गए थे। 100 रुपया देबा कि नहीं? हम कहे ना, पैसा 1 रुपया न देब तोका। बहुत महंगा पड़ जाई तो। का महंगा पड़ जाई? का महंगा पड़ी? 100 ना देबा ना? नाही, एको पैसा न देब। जी दा। बोल बेटवा काटा। दिन भर खाए के घूमत अहा जवन है, एक काम, एक धंधा, कोई काम नहीं। ए, कौन पेड़ कटवाया? हाँ। बोले। पेड़ कौन कटवाया? अरे हमार बाबू कटवाए, इन्हीं के पेड़ है, हमका घरे से निकाल दिया है, हमसे नहीं मतलब है, नहीं, कोई मतलब नहीं ना? नहीं साहब, नहीं। सही, ठीक साहब। ए, यहाँ बैठे। हाँ साहब। इधर आओ। का? पेड़ कौन कटवाया? अरे साहब, आन्ही आई रही, गिर गया। आन्ही आई, गिर गया? हाँ। आन्ही कहाँ चल रही है बे? अरे आन्ही रतिया में आई रही साहब, गिर पड़ा, फिर घरे पे गिर जाता है, हमारा नुकसान हो जाता है। आ खेत भरे का है, गेहूं बोवे का है। ए बुड्ढे। हाँ साहब। मैं आ गया ना, मेरा खर्चा बन गया। वहाँ जा, निकल जल्दी, नहीं ले जेल ले चल के बहुत मारूँ। अरे साहेब, ई गिर परत, घर दुआर सब गिर जाता है, जौन है बहुत नुकसान हो जात। ई खेत में कौन घर है यार? अरे साहेब, खेत बोवे के है, अबहीं नुकसान हो जात त कैसे अरे होत? बाबू, का साहेब के मुँहे लागत आ, जौन कुछ हो ले दे के हला भला करा, बात जी बढ़ावा। बुड्ढे, 5000 निकाल, केस रफा दफा कर। अरे साहेब, सुने पहले। बोलो। हम कहत ही साहेब, कुछ कम ज्यादा ले ला। कुछ कम ज्यादा? तै का सनकारत हा बे? अरे, कहत ही बाबू कि ले ले, 150 में समझ ले साहेब। हाँ साहेब, कुछ कम ले ला। चाहे 1000 कम, 4000 दे, चार। पैसा साहेब इतना है नहीं साहेब, बहुत गरीब मनई है साहेब, छोड़ दा। अरे 3000 दे, चल, 3000 दे। पैसा गोलू बेटवा घरे आई नहीं साहेब, आई गए ना यार, पुलिस कहाँ से आई गए? अब हमका का पता बाबू। साहेब पैसा नहीं ना, और कम ले ला। चल अच्छा, 2000 दे, काम खतम कर। साहेब एक बात बताई, हमरे पास 1000 है, 1000 ले ला, खतम करा। चल ठीक है, हाँ? दे 1000 एक, निकाल जल्दी से। गोलू बेटवा, ये 1000 बचौ रहा, मांगत रहा ससुर 100 रुपया, ऊ छुट्टा नाहीं रहा, छुट्टा के मारा ओका नाहीं दे। हम कहे भाई 500 का नोट लेके चला जाए। ले साहेब। रमेश, यहाँ आवा। 500 हमका दे। ला, 500 अपन। देखा, तोसी कह रहे ना, दिमाग से 1 घंटा में तो कमा के दे, 5 रुपया कमाने। अब एमे तू कुछ नहीं कर सकता। तोहसी नहीं लिहे बाबू, हम साहब से मांगे ही। हमहिन पुलिस बुलाई, हमार दोस्त है, नकली पुलिस है। अरे तो दिमाग है, दिमाग है।